देखत बाबू लोग, जब से हम आहन अपने बहिन के यहाँ, कुल काम हमहीं के करे के परत है। ये घर में दुइ ठो तीन ठो जेठान ही, हरदम जान परे हाथ में मेहंदी लगाए रहत ही। वही लोग के कौनो काम नाहीं बिलगात है कि कइ ली। बताओ, हम अपने बहिन के यहाँ आए हैं, अगर हमार बहिन ना हो तो हम का करे घर मरे जरे आइत? ये चलो अपने घरे मरो जरो, अपने बहिनियों के यहाँ आए हैं तो एनहू लोग हमें जारे डारत हैं एकदम काम कराए कराए के। जब से आए हैं तब से कुल काम हमहीं करवावत हैं। आज तो बहुत बढ़िया मौका मिला है, यहाँ केहू है नाई, आज मौका के फायदा उठाए लीत है। ये हमार दखिनहा, हमें कब्बो अकेला मिलत नाई है, आज इन्हें छुअरा बनाई हम, आज इन्हें पकड़ लियब। अरे जीजा, ई का करत हो तू? पागल भला भाई। का कहत दखिनहिया, तै पगलाई गए का? हम तोर जीजा होई कि भतार होई तोर? हटो, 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 हमें लगा से तो बताई तुम्हें हम। हटो जल्दी से दादा। अरे जाओ जीजा, हम तहार दखिनहिया नाई होई दादा, हम तहार साली होई। तू हमें नहीं पहचान पावत हयो। जा भगवान, कितना बड़ा अनर्थ हुए जात रहा हमरे साथे। अब हम का करी? अरे भगवान हो, जब तोहरे दूनो जनी एक्कई मेर हयू, तब कैसे पहचान पाइब हम? अब हमार कौन गलती है यहमें? तू अपने बहिनी वाला कपड़वा अपने मन से का करे पहिन लेव है? यही से हम नाई जान पाएन है, हम जानी हमार दखिनहिया डालिन हुए। यही तोहरे दूनो जनी के चक्कर में हम चकरियाई जाइत है, हमार दिमाग घूमे लागत है गोल गोल। भगवानो तोहरे दूनो जनी के एक्कई मेर कौन मेर बनाए दीन ना दादा। अब हम का करी बताओ? अरे जीजा, तू जनता हयो कि तोहरे साली साहिबा और मैडम जी इकट्ठा भई ही, तो तुम्हें तनी आराम से और कुछ पूछ के करा जाता है। तू चाहे जहाँ शुरू होई जाता हो। अब तू पूछ लिहे होते हमसे कि तू के बहू हो, के बैठी बर्तनवा माजत हो, तब नाई ठीक रहा। आउ किस्मत हमें पकड़ लिहो, हमार दीदी दा जानी के तू। अब जब देख लिहे तब का कहत कि देखो, ये अपने सालियों के साथे रोमांस करे लागा है। अरे का बा छोटकी, तू अपने जीजा से ऐसे काहे लड़त है? कुछ बताओ कि तोरे जीजा कुछ कहिन है तो का? तब हम उनके कसर निकारी यही। अरे जीजी, जवन तहार भतार है ना, इनके बहुत मन बढ़ गया है। बगैर पूछे ये ऐसन करे जात रहे हमरे साथे कि अब का बताई तुम्हें। ये बगैर पूछे हमार पीछे से कमर पकड़ लिहिन है। अरे दोनों जनी एक्के मेर है, यही से ये जीजा हमार फायदा उठावत है। अरे अंधे ऐसे करे के चाही, पहले पूछे के नहीं चाही कि के हुए, इनके मेहरारू हुए कि इनके साली हुए, कि आज धड़ाक से कमरिए पकड़ लिए। दखिनहिया रे, ये हमें कुल तोरे गलती है। अगर तुम्हें कहूँ जाए के हुए ना, तो बताई दिया करो कि हम यहीं जाइत है। और तो और, तोहरे दूनो जनी का यका नाई सोचे के चाही कि आपन कपड़ा ना दिए इन्हें पहिरे कहिया। कौन जरूरी रहत है कि तू इन्हें आपन कपड़ा दे दियो पहिरे कहिया? अलग अलग कपड़ा पहिरा करो तोहरे सब, तो हमहू जान पाई कि दखिनहा कवन हुए और हमरे साली साहिबा कवन हुए। हम का जानी कि तोहार छोटकी बहिन हुए, हम तो तुहें जान के उन्हें खूब कस के पकड़ लिए रहन। जात रहन चुम्मा लिए, लेकिन ये जैसे मना कर दी कि जीजा जी हम हुई। अरे कल्लू भप्पा, ये अतना तो हुआ तो जाता है, यहाँ में हम कुछ कही थोड़ी है तुम्हें कि तुमसे झगड़ा बवाल तो नहीं करीता है, कुछ किहो थोड़ी है। जब हमरे सबका ऐसन होई तो इतना थोड़ा मोड़ा गलती तो हो ही जाता है, जब हमरे दोनों जनी एक ही मेर बाटी। जाओ दीदी, तू ऐसन कहबो, मने ई तुम्हें कम लागत है? इतना कुल बात होई गए और तू कहत ही कि ऐसे कुल कौनो बात नहीं, इतना हुआ जाता है। तुम्हें कौन दिक्कत बात है? लेकिन काल के हमार बियाह होई जाई तो हमार मर्द अगर कहूँ जान पाई तो हमरे साथे काव करी, उ तो भगवाने जानी। अरे छोटकी, ये का कुल बात कहूँ केउ बतावे जाता है? ये तो हमरा ही सब जाना जाता है ना, कि और केउ देखी है, केउ बताई थोड़ी तहार चुम्मा लिए जात रहे तहार जीजा बगैर जाने। देखो दीदी, तू इतना जोर से ना बोलो, जनते ही कि दीवारन के कान हुअत है। अब अगर कहूँ केउ गलती से सुन ली ना, तो होई भाई हमार बियाह। यही बात के हमें डर बाय। अगर कहूँ केहू पता चल जाई तो हमार का होई? अरे दादा, तू इतना टेंशन ना लेके जियो, जानियो बहिनी, तुहू बाटी एकदम बकलोल। अरे हम कही है कि केहू नहीं जान पाई, तब तुम्हें काहे टेंशन होत है? हाँ दखिनहा, तुम्हें तो एकदम हलवा लागत है, यहाँ हमार जान निकल जाए ऐसे लागत है। आज से तोहरे दूनो जनी एक मेर के कपड़ा पहिनी बदल बदल कहिया, और तोहरे लोग के तब हम बताइब। हाँ जीजा, तू एकदम सही कहत है। देखो बहिनी, जब तक तोहरे घर में हम हई ना, तब तक तू एक मेर कौनो कपड़ा ना पहिरी। जानियो कि नहीं जानियो? नहीं तो आज कैसन कीन है, काल के कौनो बात हो सकत है। तोहरे आदमी के छोड़ो, पूरा गांव जवार हम नहीं जान पावत है कि दखिनहा कौन हुआ और दखिनहा बहिनिया कौन हुआ छोटकी। आज कुछ कुछ होई जात तब का हुआ? तब तो कहूँ मुँह दिखावे लायक नहीं रही तो हम। आज से जैसे कपड़ा पहिनी ना, तो तुरंत अपने भतारे बताए दियो तू कि हम यह कलर के कपड़ा पहिने ही, ताकि वो नहीं को कौनो कंफ्यूजन ना हुए, जानियो? अरे ठीक बा, ठीक बा बहिनी, तू बर्तनवा जल्दी से माज लियो और चलो खाना बनाओ, सब खावा जाए, बहुत जोर से भूख लाग है। अब आज से यही मेर करब। का ठीक बा, का ठीक बा, हैं? तोहरे सब ऐसे ऐसे करबू ही तो हम रहब नाई, एका जाने रहियो। आज तो हमार प्राणे निकल जात रहा, ऐसन लागत रहा। अब हम जैसे उन्हें पकड़े रहन, केउ देख लियती, तब का हुअत? तब तो भय रहा बवाल। कहतिन कि फलाने अपने सलियवा के राख लिहे हैं, लेकिन एक थोड़ी जान पइहैं सब है, जवन देखिहैं उहे कहिहैं ना। अरे दादा, अब रहाई दियो, केउ देखी थोड़ी बात है, जब केउ ना देखी तो बात के खत्म करो। कि भाई अब लइके बैठा रहबो तोहरे दुनो जनी। चलो हम लइके चलित बाटे, अब आओ तोहरा सब बर्तनवा माज के।